छोटी सी कविता खिजाब पे है, खिजाब पे, जो बूढ़े लोग खिजाब लगाते हैं अपना चेहरा बदलने के लिए, उस पे है। हया सरम पी गए धोई, आज काल के पुरिखा हैं, भौंहन से लइके मूड़े तक लगवाए घूमत करिखा हैं। ना रुकत पैंट करिहाएँ पर, चाहे जस कसी बेल्ट बाँधें, गिर जाए भरी महफिल महिया जो दूनों हाथे ना साधें। आज काल के बुढ़वन की तो बहुतै अजब कहानी है, स्मार्टफोन मोबाइल मा देखत औरतै जवानी है। कुछ बुढ़वन के मूड़े वर भइया हमार जब ध्यान गवा, आस पास बिछिया का जंगल, बीच में रेगिस्तान भवा। बढ़िया वाला कैप लाए गंजापन अपन छिपावत हैं, भौंहै अउ मूड़ रंगाए लेत, मोछै जरते मुड़वावत हैं। सेंट लगा रूमाल और कंघा जेबै मा राखत हैं, करिया चश्मा के अंदर से ई ऊँच नीच सब देखत हैं। ना छोड़िहैं पिंडु जवानी का लागत ई मन मा लिहिन ठान, ई साबित करना चाहत हैं जानी काहे खुद का जवान। कंकाल होइ गवा है शरीर, चलतौ मा देही काँपत है, मुरुख टच वाले मोबाइल मा चौखटा अपन ई देखत हैं। वाह, वाह, वाह। है एक पाँव मरघटिया मा, ना यही के बारे में सोचत हैं, अपने मन मा 24 घंटा बस ख्वाब जवानी के देखत हैं। अच्छा। इन्हें की देखा देखी मा लड़िकौ गुल खूब खिलावत हैं, खोपड़ी के करिया बारन मा वही आधे लाल करावत हैं। चल रहे राह तुम टेढ़ी हो तो लड़िका कहाँ सूझ चलिहैं, तुम फेंक्यो टट्टी कुतवन की, का लड़िका भला गाय पलिहैं। यही ते हमार मानो भाई, यह खुराफात सब छोड़ देव, जानी कब कागज फटै इंद्र, कुछ हरि से नाता जोड़ लेव, कुछ हरि से नाता जोड़ लेव। धन्यवाद।